सोनुआ मिलि जाते तो हमहू चला जाइत बम्बई जौन है। बहुत अकाज होत है हमरे कामे के, रोजे फोन आवा करत है सेठ के। कहत रहा, "आइ जाओ हाली, नहीं दूसर मनई राख लियाबे।" जौन हवे 1.5-2 साल तो तुम 2 साल वैसे निकाल दियो हो, गए हो जब से तब से आयो नहीं हवे। हाँ, नहीं तो कहत है, "ऐसन का होइ गवे तुम्हरे हियाँ जौन नहीं आए रहे हो है, हरदम बहाने बनाए रहे हो।" कुछ समझन में नहीं आवत है कि का करी, चल न जाई तो नौकरी चली जाई, और चला जाई तो यहाँ सोनुआ के बड़े टेंशन लाग रहे कि आवा कि नहीं आवा, का भवा का नहीं भवा जौन है। या तो ई पता चल जाता है कि कहाँ है, कुछ करत करत है, कहाँ है, का करत है, कुछ समझन में नहीं आवत है, अब का करी हम। का बताई बेटवा, कुछ समझन में नहीं आवत है, कुछ पता ही नहीं चलत हवे। जौन है, यहाँ कहा थाना पुलिस के दिन जाए तो छोटकी मिनाहा करत हवे, का जनी का बात हवे कि मिनाहा करत है। इतना साल होई गवा वहीं ले आवा नहीं, अब कुछ समझन में नहीं आवत। अरे चला आवत अपन, जौन भय रहा तौन भय रहा, जौन है अपन ओकर दिन जात ना कुछ कहा बोला जात है, और का अपन पढ़ते चाहे ना पढ़ते। हाँ, नहीं तो एकदम चला तो उते, कम से कम या तो फोन कइके बताइन दिए कि कहाँ है, का करित है, का नहीं करित हवे, तो कौनो चीज पता ही नहीं चली रहा हवे। चलो, ई अच्छा मौका है, इनका सबका बताई दी। अब सोनुआ का बलाइ ली, अब केहू कुछ ना कहे। अतना दिन होई गे, बहुत होई गा है, बलाइ ली सोनुआ का हम अपने अब। हाँ, नाही तो कबले अपने बेटा बसिन के पंचन खातिर दूर रहबे जौन है। ए जी, ए, सोनुआ का फोन आवा रहा है। का कहे मालकिन? सोनुआ का फोन आवा रहा है? हाँ जी, सोनुआ का फोन आवा रहा है। इतने दिन बाद देखा हमरे सोनुआ का फोन आवा। कहत रहा, "मम्मी, हम आवा चाहित है हुआँ घरे, लेकिन हमरे डर लागत है, पापा वापा मारे ना मम्मी।" का कहो तुम? का कहो? कहिया ले आवत है, बताओ ई? का कहो, कहाँ है, जे ले जाए हम? हे जी, लावे जाए के जरूरत नाई है कौनो। हम कहि दिहन, तोरे पापा वापा कुछु नाई कहिहन, मरिहैं पिटिहैं कुछु नाई, तोहे कुछ कहबा नाई करिहैं। तोहार मन कहे पढ़े लिखे, मन कहे न पढ़े लिखे, अपन कौनो काम धाम करे आए के बेटवा जौन है। और जौन हम कहेन नशा पाती छोड़ दिया है, तो कहेन, "हाँ मम्मी, उ कुल छूट गवा है, हम आवा चाहित है घरे।" तो हम कहेन, "चला आओ।" तो आज आए रहा है जौन है, दिल्ली चला गए रहा है। अरे मोरी मैया रे मैया, एतना झूठ बोलत है, ई कुल चाल चली से रहा है, जौन है कि सोनुआ का केहू कुछ कहे बोले ना। हाँ, नाही तो नशा पाती कुल छूटी गवा, गए हुआँ कमाए धमाए नहीं गवा रहे, दिल्ली में इनके बहिनी रहती रही एक जनी, उन्हन के लगे ये पठाए रही हमें। जाने बहिनी, हम कुल जानित है, लेकिन हमका का करे का, कुछ कहे वो करे का, जौन मन कहे तौन करे आपन। भैया, सोनुआ आवत है, आवत है हमार बेटवा, हमार सोनुआ आवत है भैया, जौन है। हाँ, नाही तो अब आए जे तो हमहू चला जाबे बम्बई, जौन है, आपन कमाए धमाए। हाँ, हमहू कब ज्यादा टाइम ना लगाउब हियाँ, जौन है, नहीं तो हमार नौकरी चली जाए फिर। चला दुलहिन, बहुत नीक खबर दिहू है, आवत है, जौन है, बैठ गवा है गड़िया पे ट्रेनवा पे, कह दे हाली चला आवे, कतना दिन होई गए नतिया का नाई देखे न है, नतिया का देखे बगैर अखिया तरस गई एकदम से। हाँ, नाही तो। देखत है बहिनी बूढ़ा का, बिटिया हमारी एतनी एतनी टहल घर का करें, इनके सेवा पानी करें, आय, लेकिन कब्बो इनके मुँह से ही नहीं निकलत कि नतिनियन के जौन है, ई लाइ दियो, ऊ लाइ दियो, कौनो चीजिया। आ 1-1.5 साल, 1.5 साल, 2 साल नतिया का दूर रहि गा बहिनी इनसे, इनके अँखिया तरसि गई हैं। हाँ, नाही तो जान पास सब लइ दे नतिया हवै, नतिनिया कुछ हइये नाई है। लेकिन कौनो बात नहीं है बहिनी, अबहीं जौन बहुत दाँत चियार के हँसत मारे खुशी में है ना, वह नतिया देखे इनका सबका पानी न दे, जौने पंचे सोचती हैं। हाँ, नाही तो हमका का करे, हमका अपने बिटियन का वह मेर को थोड़ा बनावे के रहा, हमका अपने बिटियन का आत्मनिर्भर बनावे के रहा, उन्हें सबका अपने पैरे पे खड़ी हुए के रहा हवे, अपने बिटिया के हमें मजबूत बनावे के रहा है। जौन है बिटिया रही तो भल भे से पढ़ाई लिखाई देहन बहिनी, अब की पेपर और एक दाईं दइ लिए, बस हमारा जौन टेंशन खतम होइ जाए। कौनी मेर कई के बहिनी 2 साल के पेपर देवाई लिहन, अब की तीसरे साल के बाकी यह दइ लिए, केउ जाने न पावे, बस। और बुढ़िया नतिया के देख के जुड़ाए, चाहे जी का देख के जुड़ाए, है नाही तो जब कहूँ नतिया ऐसा नतिया हुआ तो बूढ़ा हमरे रोज बदर में चार लात मारी आवा करती। का रे बड़कई जिज्जी, हमरे सोनुआ के आवे खुशी सुने, खबर सुने, तो तुमका खुशी नहीं भा का? यहाँ पर जैसे गरुआई ऐसी गई हुए, सोनुआ के आवे के सुन ली हो तो। अरे बहिनी, खुशी काहे का नाई हुआत है? हाँ, नाही तो 2 साल बाद घरे आवत है तो खुशी हुआबे करे बहिनी। नौकरी चाकरी करत रहा का बहिनी दिल्ली में? कहाँ रहा दिल्ली में, की करे लगे? अकेले न रहा कि नौकरी चाकरी करत रहा, नहीं 2 साल खाइस पीस का होए? अरे दादा रे दादा, एका केहू और नहीं पूछे, मटकाना पूछे देहिन। हाँ, नाही तो ये जुरते बिच्छू के निहाय डंक जरूर मार दिया है। अब हमरे सब जने सवाल करे लगी हैं कि हाँ, दिल्ली में रहा तो कहाँ रहा तने दिन लिए, जौन है काहे फोन उन नहीं करत रहा है, और नौकरी चाकरी करत रहा, का करत रहा है, का खात पियत रहा है। ये हमारे मैया हो, अब का करी, मटकी तो बझाई दियत है हर जगह ही हमहिन का। हाँ छोटकी, दिल्ली मा सोनुआ कहाँ रहा, केकरे लगे रहा है? पहिले फोन नहीं करी, 2 साल बीत गए तो अब फोन करत है। नौकरी चाकरी करत रहा है कि केकरे लगे रहत रहा है, का करत रहा है, कुछ बताइस कि नहीं बताइस? छोटकी, तुम्हरे बड़े जने कुछ पूछत हैं बहिनी, सुनात नहीं है का? हाँ, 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 बड़े जने, उ जौन हवे नौकरी कौनो करत रहा है, जौन कहत रहा है कि मम्मी हो, हम अपने भरे का कमाई लियात रहिन हवे, खाए पिए भरे का, और केकरे साथे रहत रहा, कहाँ केकरे साथे गवा रहे जौन है, तो अपन वैसे दुइ चार रोज यहर वहर वाला बैठा रहा है, फिर नौकरी पाइ के तो रूम वूम अपन ढूंढ के लिहे रहा, भाड़ा पे रहत रहा है। तो 2 साल होइगा नहीं मिला हमसे, तो वही ओकर आवे के मन कहत है। के जाने कहत रहा है, मम्मी हो कमवा बढ़िया है, नहीं उरहे तो फिर लौटि जाबे दिल्ली ना, अपन आई तुमसे पंचन से मिल ले खाली बस। हाँ, कौन दिक्कत है, भा रहा होई 2 साल खातिर 2 लाख रुपया तो लइन के गवा रहा है नहीं, तो अपन कौन दिक्कत भा रहा होई, खाइन पीन होइहैं मौज से अपन रहे होइहैं अपन, नवो कमवा कुछ रोज करिन होइहैं तब बीति गए होए अपन उनके। काहे बड़कई जिज्जी, तू देखी रहे सोनुआ का 2 लाख रुपया चोरावत? हैं, अपने बिटियन के अलमारी में रखे रह्यू, कौन पता तुम्हार बिटिया ने चोराए के धइ लिहिन हुए तब? एक बात बताइ दी छोटका, हमरे बिटियन के बारे में ना बहुत सोच समझ के बोली, पहिले बताइ दीत है, जानियो। जहिया बड़े जने तोहरे लइका आए पैसा दिहिन हम रखेन, वही राती में पैसा चोरी होइ गए, वही राती में सोनुआ निकरि गवा है। आ तू बतावत ही हमरे बिटिया चोराइ लिहिन होइहैं, आ हमरे बिटिया चोराए होती तो रखती कहाँ 2 लाख रुपया, बताइ दे हमका। अबहिं ले कुछ खरीदती करती ना, हैं? हमरे बिटियन का अपने चोरी चमारी करे हम नाहीं सिखाए हन, यह बताइ दीत है। तू अपन देखो, अपने बेटवा के देखो, ठीक है? उ 2 लाख रुपया सोनुआ लइके गवा रहा है, जानियो। हमार बिटिया अपने बापे का इतनी परेशानी में ना डाल दिया है, चाहे जौन होइ जाई। हमका पता रहा बड़कई जिज्जी, जैसे सोनुआ के आवे के तू सुनबू ना, तैसे 2 लाख रुपया के ओकरे ऊपर इल्जाम लगाए देबू। हमका ही पहले नहीं से पता रहा, जानियो। हमरे बेटवा आवत है ना, तोहरे छाती पे सांप लोटेला कि आवत बाय, फिर आपन हिस्सवा ले जौन हवे। हाँ, नहीं तो तू तो सोचे रही हो कि आपन चला गा है, नहीं फोन ओन करत है, ओ करत है तो आपन कहूँ मर मुराई गा होई जौन हवे, आपन का करे के बाटे, हमरे बिटियन के कुल मिल जाए। ई त तू सोचत ही छोटका, हम नाई सोचित यह मेर, ठीक है? आ एक बात बताई दी, हमरे बिटियन के उनके बापे का जौन है वही बहुत है दोनों बिटियन खातिर, जानियो। आ हमें सोनुआ के हिस्सवा के जरूरत, तुम्हरे सबके हिस्सवा के जरूरत नाई हवे। आ एक बात बता दी, सोनुआ से तू रोज बात करती रह्यू, ऐसे नाई रह्यू है 2 साल ले तू सोनुआ से बातें नाई करती रह्यू है। अगर तू बात ना करत होती, तुहे पता न होते सोनुआ कहाँ है, का करत है, का नाई करत है, तो 1.5 साल काहे थाने में रिपोर्ट लिखावे नाई दिहो है, जानियो। और एक बात और सुन लियो छोटका, सोनुआ न कौनो नौकरी करत रहा, न कहूँ अलग रूम लइके रहा, तोहार एक ठो बहिन पितिया तुहां रहती है, वही खिया तू सोनुआ का करे रही हवे। आई तुम्हार सोनुआ का चाल ही रहा हवे कि सोनुआ चला आए, ओके बदिया चला भेज दिया बे, 2 साल बाद, 1 साल बाद आपन बला ले, जो घरे माहौल सही होइ जाए कि सोनुआ का अब कोई कुछ कहे करे ना, जानियो, तब ओका तू बलावत ही है अब, है नहीं तो दूसरे के पढ़ायो छोटका, हम्मे पढ़ावे के कोशिश करियो ना, बताए दीत है, पढ़े लिखे नहीं हवन उतना, लेकिन इतना हमरे समझ में आवत है कि के कौन मेर है, के कौन मेर नाई हवे, जानियो। ई का कहत है भौजी? ई का पता रहा है कि सोनुआ कहाँ है? इकरे बहिन खिया रहा है, उ जौन सीमा रहती हमें, जौन दिल्ली में, उनके खिया रहा हवे। तब का भैया, उन्हें सीमा खिया रहा सोनुआ जौन है, जानियो, अइया जौन हवे हमरे सबके सामने खाली नाटक करती रही हवे, आपन स्यावा पानी करवावे खातिर, आ सोनुआ खातिर, ओकरे खातिर कि सोनुआ का आई तो सभे मुहाए लागी, ओकरे लागी, केहू कुछ कहे ओकरे नाई, आपन जहाँ जस रहे करे ओकरे जौन है, जानियो भैया हो, सोनुआ का बर्बाद करे में ना पूरा का पूरा हाथ ही नहीं न कहे, यह जाने रहे हो, हाँ नहीं तो हम तो कुछ बोलते कहत नाई रहिन हवे, आई नहु एक जने से कह दीत है, तोहू कुछ बोले कहे ना जाए, जौन मन कहे उनके तौन करिहैं आपन, तुमका अब नाई मतलब राखे के चाही। बिगड़ी गवा रहे ओकरी गवा, तो यहू इल्जाम लगाइन और छोटकौनो इल्जाम लगाइस तुम्हरे ऊपरा कि तुमहिन बिगाड़ दिहो, ओकरी दिहो है, सब कुछ तुहिन सिखाई दिहो उका, जाने। लेकिन अब आवत है, अब तो कहत ही छोटका सुधरी गवा है, नशा पाती छोड़ दिहे है, सुधरी गवा है तो अच्छी बात, ना सुधरा हुई है तब अच्छी बात इनके सबके खातिर। तुम ना वहन पढ़े जायो, आ ना तुम कुछ कहे जाए, पढ़े जइहैं चाहे ना पढ़े जइहैं, चाहे घर में रहिहैं, चाहे जहाँ घूमिए टहरिहैं, जौन मन कही तौन करिहैं। आ एक बात भैया तुमसे कहे दीत है, तुमका बम्बई जाए का है, तू जात है बम्बई, लेकिन अपने मेहरारू, अपने बेटवा का समझाए के जायो। आ एक बात यह जाने रहे, गाँव में चोरी चकारी करिहैं, कौनो चीजो करिहैं, मारपीट खइहैं, चाहे जौन करिहैं, तुम्हरे भाई अब जइहैं नाई उनके मामला में पड़े। ई पहिले बताए दीत हवे हम। हम नहीं जानत हन बड़कई जिज्जी, हमार सोनुआ आए तो तुमका खुशी ना होई दादा। नहीं, हम अपने सोनुआ के मिनाह कह दीत कि ना हो बेटवा, तुमका हियाँ केहू देखा नहीं चाहत है। अरे हमार मैया, हमरे सोनुआ के इतना इतना ये बोल डाइन, हमरे सोनुआ के प्रति इतना सबका ऐसे बोलिया रहा, तुम्हरे सामने ये मेर बोलत जात ही, तो सोचा हम अकेले हमका कतना झेले के परत होइ इनके सबके बात का। पहिले मलकिन है, ई तुम जौन रोआवे के नाटक शुरू करिउ है, फिर रोआवे के नाटक ना शुरू करो। भौजी कौनो गलतो बतिया कुछ नाई बोली करी है, ठीक है? तुम्हरे न कहे पर हम भैया के ऊपर इल्जाम लगाएन रहा झूठ है, तुम हमसे बोलियो कि भैया बिगाड़ के धई दिहिन, तुमका पता रहा सब कुछ। अब यह देख लियो, जौन भौजी कहती उ बतिया सही आए, तुमका पता रहा सोनुआ दिल्ली में है सीमा के घरे, बताए दियो नहीं तो फिर ठीक ना होई, जाने रहियो, जौन होई तौन सही बतायो एकदम से। अब का करी दादा, अब तो फंसी गयन, फंसाई दिहिस मोटकी, कैसे पता चल गया रहा कि हमका पता है। रह दे, हम सोनुआ से कह दे, अब अउबा न करे घर मा। तोहार कौनो कदर नहीं है घर मा, तोहार बापा नहीं चाहत तुमका, तो और को का करे के चाही जौन है। इनके बात विश्वास कर ले, कब हमका देखे हो फोने बतुआ सोनुआ से बताई दियो। तू तो घर ही रहत रहे हो ना, कब देखे हो फोने बतुआत सोनुआ से। मोटका, तुम्हरे और कौनो काम नाई है? हैं? आई गए हो सबेरे सबेरे हियाँ बहस करे जौन है। कौनो काम तुम्हरे नाई है मोटकी रे? हैं? जाओ अपन टहल करे जाए जौन हुआ तौन। हे नाही तो परी गई फिर सोनुआ के पाछे ये मोटका ना। तुमका का करे के हुआ? जानत रही नहीं जानत रही, तुमका का मतलब है? बताई दियो हमका। जौन आई गई बहुत सफाई दियो करे। आ तुमका कैसे पता रहा? पहिले तुमहू काहे के नहीं बताए मोटका, आज काहे के बताओ तू? जब वो कहे सोनुआ आवत है, तब तुम काहे के बतावे थे कि जौन हमें इनका पता रहा है, जानत रही हमें। पहिले काहे के नहीं बताए मोटका तुम? हाँ, हाँ, मोटकी, जब तुमका पता रहा तो बतायो काहे नहीं? हाँ, पंचे यहर वहर दौड़त रहन, ढूंढत रहन, तो काहे के नहीं बताए रहे मोटकी जौन है? पहिले न बतावे के रहा ना कि इनका पता बा, जौन है छोटकी का पता है, जौन है सोनुआ कहाँ है, तो तुहू तो नहीं बतायो। आखिर का ऐसा बात रहा कि नहीं बतायो, काहे नहीं बतायो? जो तुहे तो पता रहा है, तो तू तो बताए होतू कि हाँ, जौन हवे, सोनुआ हुआँ बाटे दिल्ली में है, छोटका जानत है। हाँ, ऐसा लागत है जैसे वही समय बताए तो तुहे सब हमरे बात ही विश्वास कइ लेते वही, जौन है। अबही तो हमरे बात ही विश्वास नहीं कर, ऐसे वहू समय हमरे बात ही विश्वास न करत जाते हो। और इनका पता रहा, मानो चाहे बात चाहे ना मानो, ठीक है, हमका उससे नहीं मतलब है। सोनू आवत है, आवे, हमका वहू से कौनो दिक्कत तकलीफ नहीं हवे। बस हमका यह हवे कि हमरे परिवार से दूर रहे बस। आ तुहू दूर रहे नहीं तो ठीक नहीं, फिर अपन लइके इल्जाम घूमे अपने खोपड़ी पे, जौन मन कही तौन करे आपन। चला मालकिन, रोओ ना, ये मनई बात तो बनौबे करी है। जब भौजी के पहिले से पता रहा तो बताई नहीं, ये नहीं बताई तो अपनो तो नहीं बताई रहा भौजी। तुम्हरो कौनो वही मुँह रहा होई फिर, या तो फिर जौन तुम झूठ बोल रही हो, वही तुम झूठ बोल रही हो, इल्जाम लगावत हो हमरे मेहरारू के ऊपर, जौन है तुम, हैं नहीं तो जा भौजी अपन काम करो जाए, फालतू के इल्जाम नहीं लगावे के चाही कोई के ऊपर, जानियो। ओकर 2 साल में रोआवत, ओकर तो हालत खराब होई गए, और तुम बतावत हो कि वो नाटक करत रहे, उन्हें सब पता रहा हवे, कोई पता रही तो कते दिन नाटक में नहीं कह पाए। 2 साल ले दूर रही हवे अपने सोनुआ से। अब आज फोन आवा, वो आए रहा हवे, दिल्ली में बताइस कि रहन हवे, तो तुम आई गए हुआँ अलगे कहानी लइके। ये विश्वास करे चाहे ना करे, और ये जानत रही सब नाटक आए। एक दिन तो पता चलबे करी कि नाटक रहा कि का रहा है। हैं, नहीं तो जय देखी जाए, हम अपन काम करी चल के, हमका का करे का है। रो न मलकिन, जाओ आराम करो जाए के। आई जी सोनुआ जौन है ठीक ठाक रहे अपन, ठीक है, जाओ। जी का जौन कहे के तौन कहे दियो, केहू बात पे ध्यान न दियो, जाओ अपन आराम करो। मोटका चली रहे हमार पोल खोले, हे नहीं तो मोटका पगलवन खान तो पोल खोलती हैं। जब इतने ऊ रहा है हमार पोलिए खोले के रहा मोटका, तो और पहले ना बताए दिए होते इनसे सबसे, तो ये सब अपन खोजबीन करते, हमरे ऊपर नजर रखते तो पकड़ी पौते। और मोटका हमका पता रहा कि तुमका पता है, हमका पता रहा कि तुम तब्बे कहियो जइहे सोनुआ के आवे के जनिहो तहिया, लेकिन ना तो हम और थोड़ा समय बढ़ाए दिहन कि हाली ना बलाई सोनुआ का कि तुम्हार बतिया ना कोई ओकरे पावे। 2 साल बीत गए, कबो तो नहीं कहिए पंचे परेशान रहे, ढूंढत हथियारत रहे तब। हैं नहीं तो चलो भैया, हमार बेटवा आवत है, अब हमरे बेटवा का हमका केहू कुछ न कहे ओकरे। इन्हों का विश्वास होई गए कि इनके भौजी झूठ बोलती हैं, हर जगह ही हमका परेशान करती हैं। भैया हो, हम चला जाबे बम्बई तो ध्यान राख्यो, हमरे मेहरारू बेटवा का भौजी परेशान न कइ पावे। जब हमरे सामने ही मेरा इतना बड़ा झूठ बोल दे सकत ही भौजी, तो जौन हवे आड़े उल्टे का जनी का का बोलत होइहैं, का का कहत होइहैं। हेलो, हाँ भौजी नमस्ते। नमस्ते दीदी नमस्ते, और कहा हाल चाल? ठीक है यू? हाँ भौजी ठीक है, जौन है तौन बीत जाए तौन ठीक है। का बताई हाल चाल? आइ गए भौजी बम्बई से? हाँ दीदी, कहिए ना आई गयन है। आओ कहिया घूमि जाओ, तो तई साड़ी वाड़ी लेके आयन है अपन, तो लिहे जाती वैसे घूम टहर जाती। अब तुम्हरे भैया का पठाई लेकिन आए हैं तो वो गोहूँ वोहूँ सींचे में लागी गवा है, नहीं तो पठाई दी तुम्हरे भैया का। हे भौजी, अबहीं रहै दियो, जौन है अबहीं नाई पउबै। ओ हरियन 2 महीना बाद बिटियन का पेपर होई भौजी, तो वही लागे अउबै कौनो बहाना कई के आपन। का करी भौजी, कुल जनबै करत ह हमरे घर का हाल जौन है, कुछ छुपाता है नाई तुमसे जौन है, का करी भौजी। अब वह अउबै 2 महीना बाद आपन अउबै जौन है, बिटियन के जब पेपर आई तब अउबै भौजी हो। ठीक है दीदी, कौनो नाई बाटे, आपन आए पेपर देवाए लइ जाए बिटियन का, आए फिर आपन बहुत नीक लागत रहा, दुनो बिटिया आए रहे, तुहूँ आए रहे, नाई अबकी रहबे नाई भयन हवे, नाई अबकी वो तू बढ़िया जौन है पेपर दिए, हमहूँ रही तुम्हरे साथे, हमार जिउ लागत नाई रहा हुआँ बम्बई में, लेकिन का करी जौन हवे दीदी मजबूरी रहा, जाए के परा रहा। अरे कौनो बात नाई है भौजी, अबकी अउबे, अबकी रहबे आपन, है नाही तो। हे दीदी, सोनुआ मिला कि पता चला कुछ कि नाई पता चला? हम तो सुनेन दादा, हम तो कहेन दादा ई कुल का होई गवा जौन है। कहाँ चला गया है दीदी, कुछ पता लाग? अरे भौजी, अब फोने पर ना बतुआबे, नहीं आहे होई को सुन लिहे बूढ़ा उढ़ा, त कहिहैं कुल बतिया हियाँ नैहरे पहुँचावत हैं। अउबे त बतउबे, बड़ी लंबी कहानी है जौन है। का बताई भौजी, 2 लाख रुपया तुम्हरे जीजा लाइ के दिहे रहे, रखे रहेन हवे, तन चोराइ के लइके चला गा, अब खाए पी भवा होई, पैसा वराए लाग तब आवत बाटे, बिहान ले आई जइहैं जौन है। चल अच्छा ठीक है दीदी, कौनो बात नाई, जाए तुम्हरे भैया आवा है, पानी वानी दइ दी, जाए के खेते से आवा है, फिर करबे फोन। आ दीदी आयु जरूर बिटियन का लइके यहीं पेपर देवावे आयु, अच्छा? हाँ ठीक है भौजी, जा दइ दिया पानी वानी, फिर करबे फोन हम। का भा बड़कई जिज्जी, का कुछ कइ पायु हमार तुम? हैं? गए रहे हमार पोल खोले तुम, हमार पोल खोल पइहो बड़कई जिज्जी तुम, ई बताई दियो हमका। हमका कौन जरूरत है बहिनी तोहार पोल खोले, तोहार पोल तो वैसे खुलि जाई। आवे दियो सोनुआ का, कुल पोल खुली, घबराओ ना तू। कैसे पोल हमार सोनुआ का एक बदिया खुलि जाई? हैं? कैसे खुलि जाई बड़कई जिज्जी? उ तो सोनुआ के एक बात पता चलि जाए कि कैसे पोल खुलत है। बड़ी आई हैं, हमारा मजा लिए आए रही हमें। लियो, अब दइ दिहन है बढ़िया तुमका। आ यह तुम सोचा करो कि कैसे पोल खोल दी, सोनुआ कहूँ पोल ना हमार खोल दिए पैसा वैसा वाला। सोचा करो, ऐसे वहू का भरमाई दियाबे, तब देखियो, माई बेटवा मिलके जौन है, दुनो जने एक दूसरे के पोल खोल दिया हो। घबराओ ना तू, हमका अबहीं यस तस तू जानती रही। अबे तो हमार सिधाई के फायदा बहुत उठायु है। हमका अबहीं बहुत सीधा जान के तो हमें हरदम चूतिया बनावती रही। अब देखी त है तुम्हार का के का बचाए पावत है हमसे। अबहीं ले हम सोचा रहे, चलो कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, आपन जस है तस रहे दियो, का करे का है, टहल बूत तो हम कइन लीत हवे, कौनो के हमें उ नाई हवे, लेकिन अब तुहे मजा चखउबे, रहि जा, तुम आए जा दे तोहरे बेटवा का, तो बताइत है हम। ई का बड़कई जिज्जी बोली गई, बड़े विश्वास से बोलत हवैं। अब का करी हम बहिनी, हमें तो कुछ समझन में नहीं आवत है। ई यह मेर काहे बोली हमें? आखिर ऐसन का बात हवे कि जौन सोनुआ हमार पोल खोली दे? हे हमारी मैया हो, कहूँ पैसा वैसा के तो पोल न खोल दी, वो मांगे हमसे न दी वही तब। हाँ, होइ सकत है दादा, कुछ करे के परी, सोनुआ का समझावे के परी आए तब कि पैसा वैसा के नाव ना लिहो। चला मोटका, तू जाने ना पइहे, जौने तू चक्कर मा हा कि बेटवा हमार, हमार पोल खोली दे, हमार बेटवा आए, उसे जौन कह दिया बे तौने करी, हमार पोल वोल खोले ना जाए उ, जानियो।